जा दीदी, कौने जगही शादी कइ लियो, तहार घरा वरा ऐसने जगही बाटे कि कौनो चीज मिलबे नाई करत, अच्छा नाई लागत बा तोहरे घरा। अरे बहिनी, का करबू, वही मेर कइ दिए रही अम्मा पप्पा खोज के, तो का करी? हमार होत ना दीदी, तो हम एको दिन नहीं रह पाइत है। सही बताइत है, झूठ नहीं बोलित है, कौनो दिन नहीं गुजर पावत हमार, कौनो दिन नहीं गुजर पावत। अगर हमें रहे के रहत तो हम यहाँ ना रहित होइत है। हाँ, नहीं तो जीजा के साथे चल जाइत है। अच्छा दीदी, तो एक बात बताओ, सही सही बोले, अच्छा झूठ ना बोले, तो यहाँ रहत है तोर मन नाई कहत कुछ खाए खरतिन? हमार तो राम जाने इतना मना कहत कुल चीज खाए खरतिन, लेकिन का करी, यहाँ उते नहीं बिकाए। अपने किए देखत है, हमेशा कुल चीज आवा करत है बिकाए। अरे ए बहिनी, काहे परेशान होत है? तोहरा बियाह ऐसने जगह जब होइ जाई तो पता चली कि कुछ खाए के मन कहत है कि नाई। अबही नाई भय बाटे ना, अबही राज कइ दो अम्मा बप्पा के राजे में। अरे अम्मा बप्पा के राजे में कुछ और बतिये रहत है। अगर कहूँ नीके जगह ही होई गए तो जाला पइबो करबू कुछ खाए पिए के, नहीं तो ऐसे हमरे ही खानी रहबू तू। मने नहीं कही कुछ खाए। अरे बहिनी, बहिनी हो, यहाँ नाई कुछ मिलत। अरे बुढ़िया जौन मेर के बा नहीं कि कुछ खाए के नाई देई और झगड़ा करी ऊपर से ही, नाई कही जाई ले आई कुछ बाजारे से खवाए पियाए दी। अरे दीदी, तू सुनत रही, आओ तू नीचे आओ, का करत ही सीढ़िया पे खड़ी हुई के? दीदी रे, कहूँ तोरे बुढ़िया से ना कही देई। नाई कहिहैं, वनहु तो वही मेर ही, हमरे लोगन जैसे वनहु तो आए ही। अच्छा दीदी, त कहूँ कपड़ा उपड़ा खरीदे जात है कि घर ही खाली रहत है, घूमत टहरत नाई है कहूँ? नाई बहिनी, कहूँ नाई जाइत, घर ही रहित, कहाँ घूमी टहरी यहाँ नाई। अरे अम्मा मेर थोड़ी है यहाँ, अरे अम्मा किया कुछ और बात रहत है, और यहाँ सब घर ही में रहत है, कहूँ नाई जात बात जानियो। हे दीदी, वो देख कौन कौन मनई पिछवा ताकत है, खड़ा हुई के बड़ा देर से निहारत है, वो हमही के ताकत है। बैठो बड़की जीजी। यही बैठी था, भुइयाँ ना बैठ पाए। देखा बेरे दीदी, काहे नाई देखत है, पिछवा कौनो मनई ताकत है हमें। ललका भौजी, मोटका भौजी, गोड़ धरत है दोनों जनी के। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। अरे सुखे भैया, खुश रहो। अरे कौना खुशी में गोड़ धरत हो, कौनो खुशी मिल गए है का? देख रे दीदी, यह मनैया हमें ताकत रहा। बका हरामजादी, ई सुखे भैया हुए, जानियो, देवर लागत है, देवर। अरे तो कहूँ हमार देवर लागत है का? जौन हमें घुइर घुइर देखत रहे। और का सुखे भैया, हाल चाल? ठीक बा भौजी, ठीक बा, बस ऐसे घूमत रहेन है, तब सुनेन कि भौजी के बहिन आए बाटेन, हम कहेन घरा जाई देखी आई हमहू भौजी के बहिनिया। भौजी तो बोलते नाहीं ललका भौजी। काहे नाई बोलब सुखे भैया, आखिर में कौन हमार दुश्मनी बाटे तुमसे कि नाई बोलब? आए ही न हमार बहिनी, आई है, देखो बैठो। नाई, नाई, बैठब नाई भौजी, आए रहन वैसे हम कहेन कि जाई देखी आई, सब हल्ला करे रहा, तो हम आए रहन देखे। अच्छा, चलो ठीक बाटे, कौनो बात नहीं, अच्छा करो चला आयो देखे और का। का रे दीदी, कहूँ हमार बियाह ठिकात है का? देखे आए है ये हम्मे। हमार बियाह हुआ ना ठिकवावे लागे, उतना बताई दीत है ना, हम यहाँ घूमे आए ना खाली। हे सलियवा तो बियाहवा करे लायक हइये ही, यही पर डोरा डारी अब। अरे सुखे भैया के नजरिया नहीं हटत है। नाई भौजी नाई, ऐसन बात नाई बाटे। कौन नजरिया काहे नाई हटी? अरे सड़ुआइन होए वतना तो देखबे करब, बोलबे करब कि नाई सड़ुआइन? हाँ, हाँ, तब का सुखे भैया, काहे नाई, मजाक मस्ती तो होते रहत है।